एक ऐसी लकड़ी थी। सारे एकदम चूतिया हस का, जौने बैठे हस वही काटा था। ये हमको क्यों परेशान करवाती है रे? मैं नहीं जवाएगी रे, जब देखो सारा दिन बुलवाती, घुमवाती रहती है, कौनो काम नहीं करवाती है, लकड़ी नहीं कटवाती है। मैं नहीं जवाएगी, लकड़ी उकड़ी मैं नहीं कटवाएगी रे। इतना चिल्लवाती क्यों है? अब चिल्लवाती है तो फिर जवाती है, लकड़ी कटवा के लवाती है मैं। जब देखो चिल्लवाती रहती है। आज एक भी लकड़ी नहीं बचवाएगी, सब लकड़ी का मर्डर करवा डालेगी। आज एक भी लकड़ी नहीं छोड़वाएगी मैं। रोज बुलवाती है ना, लकड़ी काट के लेवाती, काम नहीं करवाती है, बैठी रहती है। अरे बप्पैया रे बप्पैया, बड़ा जौहर पेड़ है वो। एक ऐसी लकड़ी थी, मैं प्यार करवा रही थी। हो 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 हो, मेरे तेरे पीछे आ गई है। मैं प्यार करवाती है, तू नहीं बुलवाती है। हो हो। अरे, ये सार लंठ है का एकदम से? सार जौने बिरवा प चढ़ा वही काट, अरे, जौने डाँड़ पे वही काटे फेंके दे रहा। सारे एकदम चूतिया हस का, जौने बैठे हस वही काटा था। ये हमको क्यों परेशान करवाती है रे? कटवाने नहीं देती है, टाइम बर्बाद करवाती है रे। तू मेरी दुश्मन है ना रे? एका सारे लंठधरा का हम समझाए थे और ये सार समझे नहीं रहा। मर सारे। साली हमको लड़धरी बुलवाती है, तेरा मर्डर करवा देगी मैं, साली झटही। ये सार मरा, हे, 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 मरा, मरा, मरा सार। सारे तुमका कहत रहे न काटो, हम कहत रहे न सारे पेड़ न काटो, अब मरो सारे तुम। तू ही रे मेरे को श्राप दिलवाई है रे। मैं कटवाती थी लकड़ी, बोलवाती थी, गरियाती थी रे मेरे को, हाँ? तू श्राप दिलवाई रे। दुश्मनिया है तू साली, हमारी दुश्मनिया है। अरे, मेरी खुरपी को बुखार चढ़वा गई है क्या? हकीम साहब को दिखवाएगी, डॉक्टर साहब को बुलवाएगी कि मेरी खुरपी को बुखार चढ़ गई। तू रोना नहीं, रोवानी नहीं खुरपी, मैं तेरे को लेके चलवाती है, रोवानी नहीं। डॉक्टर साहब, डॉक्टर साहब, मेरी खुरपी को बुखार चढ़वा गई, बहुत तेज बुखार चढ़वा गई है। मैं घास छिलवा रही थी तो देखी पूरी खुरपी मेरी जल रही थी, एकदम तप रही थी, काँप रही थी। मैं बोली डॉक्टर साहब को दिखवाएगी। डॉक्टर साहब इसको लगवा के चेक करवाई। बहुत तेज डॉक्टर साहब बुखार है मेरी खुरपी को। खुरपी के बुखार होइगा? हम पागल, तुम पागल। बुखार है डॉक्टर साहब खुरपी को। तुमको पागल समझे का यार ये? पगला होई। तुम पागल हस लागत है। खुरपी के इलाज करावे वाला है यार। बताओ भला। हम छुई के देखे। छुओ ना, बड़ा गरम है ये। तुमका साले मेहरिया ऐसे पेले, तुम्हार दिमाग ठिकाने आ जाई। तुम्हारा जो हम लोग को समझा के भेजी तो रुक जाओ। तुम्हारा खुरपी के इलाज भेजा हम करे दे, रुक जाओ। साले। रुक जा, रुक जा, रुक जा। अरे, अरे, अरे राम रे, अरे राम रे। देखी हमारी कारगिल दवा कितनी काम करती है। इतना इसको आराम मिल गई, कुछ बोलते ही नहीं है, सो गई एकदम मस्त। एकदम शरीर ठंडी हो गई है, सांस भी नहीं चल रही है।